अपने जियरा का कितना तरसाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। हो अपने जियरा का कितना तरसाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। दिन भर बूढ़ा हमसे काम करवावे, कमवो ना करी तो हमें गरियावे। हो अपने जियरा का कितना तरसाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। हो अपने जियरा का कितना तरसाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। दुआरे पे बैठी बूढ़ा हुक्का चढ़ावे, दुआरे पे बैठी बूढ़ा हुक्का चढ़ावे, अपना पिए अपने बुढ़ऊ का पियावे, अपना पिए अपने बुढ़ऊ का पियावे। हो दिन भर सेवा करते रहि जाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। हो दिन भर सेवा करते रहि जाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। हो अपने मनवा का कितना तरसाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। हो अपने जियरा का कितना तरसाई, बजरिया घूमे कैसे हम जाई। ए छोटका, आज खूब साड़ी कपड़ा बढ़िया बढ़िया बैग वैग खरीदेन। आज हमें बहुत अच्छा लाग, हम बहुत खुश हन। ए मम्मी, हमहू तो अपना खातिर चश्मा खरीदेन है। हाँ बिटिया, चश्मा खरीदे हो तब लगावा किहो रोज। हाँ बड़की जिज्जी, हमहू कहीं आज बहुत अच्छा लागत है शॉपिंग करवाई के। सासु तीन बेला आपन सिंगार करे, कदर ना हमार करे नाय। हमसे बर्तन मजुआवे, हमसे झाड़ू लगुआवे, गाँव भर मा बुराई हमार करे, कदर ना हमार करे नाय। सासु तीन बेला आपन सिंगार करे, कदर ना हमार करे नाय। हमसे कपड़ा धोआवे, हमसे झाड़ू लगुआवे, कुछ बोली तो बेलनन से वार करे, कदर ना हमार करे नाय। सासु तीन बेला आपन सिंगार करे, कदर ना हमार करे नाय। अरे वाह बड़की जिज्जी, बहुत अच्छा गाना गायू, हमहू गाना सीख लिहन। अरे छोटका, जल्दी जल्दी चलो, नहीं तो बूढ़ा बहुत जोर गुस्सइहैं। कहियो हमें बजारे उजारे नहीं जाए देत रहिन, लेकिन आज बड़े मुश्किले से सब हाँ भरिन है, तो चलो। ए बड़की जिज्जी, तू टेंशन न लियो, उन्हें सब जने का शुद्ध करे कहिया ना, सुधारे खरती ना, हमरे पास इलाज है, उन्हें सबका बहुत अच्छे से हम सुधारब। ई कौन मेर सुधरबू छोटका, ई तनी हमहू का बताओ तो। बड़की जिज्जी, तू न जानो कैसे हम उन्हें सब जने का सुधारब, खाली बस तू चलो। एतनी जून होई गए, नानी लोग गई भी देखाए नहीं परी। बने देखा लेहल, चाय के टाइम होई गए, लेकिन अबहीं ई केहू जनी देखाए नहीं परी। ई छोटकी के रहते हुए ई देखो काव काव होत है घर में, कुछ पता नहीं है। कम से कम मोटकी रही, डरात रही, दबत रही, जौन चाहत रही तौन उसे करवाए धरवाए लेत रहन, दौड़ दौड़ कुल चीज करत धरत रही। लेकिन ई छोटकी देखी गई ना, अब बड़की मन बढ़ होई जाए। चाय खरती एकदम से हमरे तलब लाग है, लेकिन अबहीं माई लोग देखाए नहीं परी। आई गई नानी, तुहका नहीं पता है कि तहर बूढ़ा इतना टाइम चाय पिए थी? चाय के जून होई गए है, बूढ़ा कहिहैं केहू घर मा है नहीं तो के चाय बनाई के दे। कम से कम छोटकी बड़े बड़वार घर के हुए, ओका नहीं पता है बूढ़ा कितना बजे चाय पिए थी, लेकिन नानी तुहका तो पता है कि बूढ़ा हमार चाय पिए थी। अब बैग टांग के चल दे हाट बजारी, तो भुलाए गई कुल अदब लिहाज। अरे बस सासू अम्मा, आउते तो रहन, थोड़े देर होई गए, बस यही लागे जाइत है चाय बनाई के लेके आउते हन। जा यही लागी लग के चाय बना के लेके आओ, चाय के मारा तलब लागी है, यहाँ नानी बैठ के पंचायत करत ही। ए दादी, हमरे मम्मी का चिल्लात काहे हो इतना तू? देख लिया दादी, हम चश्मा खरीद के लाए ना। सासू मम्मी। हाँ पतोहिया बोल, थकी गए होबे, गए रहे हुए बजारे। आओ, ई खटिया पहिया बैठ जा, गोड़ हाथ पिरात हुए तहार। अब जाए बड़की पतोहिया चाय बना के लेके आए, आराम से बैठ के पियो। ए सासू अम्मा, हम का कहे रहन तू भुलाई गयू? जितना यह घर मा हमार इज्जत होए के चाही, उतरे हमरे जेठानी दीदी की इज्जत होए के चाही। आखिर में यह बाजार हम गए रहन, तो हमरे जेठानी तो गए रही। हमार गोड़ हाथ पिराए लग, हम थकी गएन, तो हमरे जिठानी तो थकी गई। तो जितना आराम हम्मा चाही, उतना आराम हमहू कहिया चाही। तो सासू अम्मा, हमहू खटिया पर बैठी थे और हमरे जिठानी दीदी खटिया बैठा थी, चाय जाई के तू बनाए के लेके आओ। अरे नाई हमार छोटकी पतोह, अरे वह गरीबे गुरगे घर के हुए, काम धंधा दिन भर करे थी, चाहे जतरा उनके गोड़ हाथ पिराए, वो जइहें चाय पानी बना के लेके अइहें, तू आओ खटिया बैठ के आराम करो, तहार सेवा बराबर होए। अरे दादा रे दादा, ई गुस्साई के का, कुछ ज्यादा गलत बोल दिहन? ए बूढ़ा, जितना दर्द माया तुहे हमरे लिए हुए के चाही ना, उतने हमरे जेठानी दीदी के लिए। जितने हम थकी हन, उतने वो। और चाय हमार जेठानी नाई बनइहैं, चाय तू बनइबू। आ बड़की जिज्जी, बैठ के हमरे से आराम करा जाए, जाए चाय आज बूढ़ा बनाए के लेके आवे। अरे, अरे, छोटका, ई का कहत हेउ? चाय आज सासू अम्मा कैसे बनाए के लेके अइहैं? बड़की जिज्जी, तू चुप रहो। ये तुहे मारे खरती जवानी है, गरियावे खरती जवानी है, दिन भर किटकिट किटकिट लगाए रहती, दलिद्दरवा भिखारी के बिटिया करत ही, ओकरे कुल के खरती इनके जांगर है, इनके हाथे गोड़े में ये दम है, तो का बूढ़ा चाय नहीं बनाए सकती? बूढ़ा आज चाय बनाए के लेके अइहैं। अगर बूढ़ा आज चाय ना बनाए के लेके अइहैं, तो जान जाओ बूढ़ा, 50 लाख रुपया अभी हमरे न हाथ में है। अरे, अरे पतोहिया, अबहीं यही लागे चाय बना के लेके आइत है। आ छोटकी पतोहिया, तहू बैठ खटिया पर, आ बड़की पतोहिया, तहू बैठो, अब्बे चाय बना के लेके आइत है हम। हाँ, आज हमार दादी चाय बना के पियइहैं हमरे मम्मी का। ओए, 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 हमें तो बहुत मजा आई गे। आओ, आओ बड़की जिज्जी, आओ, खटिया बैठा जाए। अरे छोटका, आज सासू अम्मा का चाय बनावे का कहि दिहू। अय हमरे सबसे बड़ी बड़कवा ही, हमका अच्छा नहीं लागत है छोटका। बड़की जिज्जी, हमरे महतारी समान है, हमहू कहिया पता है, हमरे सब उनके लड़के बच्चे हन, कम से कम हमरे सब तो उनके हाथ के एक कप चाय पी के देखी कि कैसे होत है। और हमहू कहिया पता है, अदब वक्त लिहाज कि सासू अम्मा हुए बड़ी हैं, काम धंधा नहीं करवावे के चाही, लेकिन जब वे तोहरे ऊपर हाथ उठाए सकत ही, गरियाए सकत ही, मार सकत ही, इतना इतना तहर दुर्गत कह सकत ही, तो का एक कप चाय नहीं बनाए सकती? चाय बनावे खातिर बुढ़ाए थोड़ो गए ही, कम से कम एक कप चाय आज बनइहैं तो, तब तो उन्हें काम के अहमियत पता चले कि सारा दिन अपने पतोहिया का नौकरानी ऐसे हम कराइत है और एक कप चाय बनावे में ही हमारी हालत है। हम्मे तो लागत है छोटका, तू पूरे घर भरे का सुधारे लागियो अब। सुधरिहैं काहे ना, सब सुधरिहैं। सलोनी, तू आइ गयो शॉपिंग से? हाँ, आइ गइन शॉपिंग से जी हम। भौजी, चाय बनाई दे, चाय पिए के टाइम होई गए। मोटका, तू का नहीं जनाई परत बा? चाय पिए के टाइम होई गए बा, घर भर चाय के इंतजार करत बा, चाय बनाई दे। हाँ, बस जाते रहन चाय बनावे। बैठो बड़की जिज्जी, तुम्हें चाय बनावे जाए कोनो जरूरत नहीं है। ए छोटका, ई मत भूलो अब तू कि घर के काम धंधा नहीं करिहैं। काम धंधा तो करे ही पड़े, हाट बाजार लेके गयो, चलो कोनो बात नहीं है, लेकिन घर के काम धंधा तो इन्हें करे ही पड़े मोटको का। अरे जेठ जी, थोड़ा सब्र करो, चाय सबके लिए आ रही है। एकर मतलब चाय के बनावत है? हाँ, चाय के बनावत है? भौजी तो यहीं बैठी हैं। चाय तोहर मम्मी बनावत ही, और के बनावत है? अरे सलोनी, ई का कहत हो? तोहरे दुई जनी के होते हुए बूढ़ पुरनिया महतारी हमार चाय बनाए? तोहरे सब जनी अदब लिहाज संस्कार भुलाए गयू। तोहरे दोनों जनी के हिम्मत कैसे पड़ी हमरे बूढ़ पुरनिया महतारी से चाय बनवावे का? अरे जेठ जी, भड़को ना, ई हम कहन है हम, हमार जेठानी जी नहीं कही हैं। आज तक तुहे हम कुछ बोले नहीं, लेकिन आज कह देत ही, माना है तू इतने बड़े बड़वार घर के हुओ, लेकिन एकर ई नहीं मतलब है कि तू बूढ़ पुरनिया महतारी से हमरे चाय बनवेबू। आज तो तू सब हद पार कइ दिहू। जेठ जी, तहार महतारी एक कप चाय बनाए दिहिस, तो तुहे इतना बुरा लाग गए। बूढ़ पुरनिया मनई है तहार महतारी, जब जेठानी जी के ऊपर मुंगरी उठावत ही, दमादम मारत ही, तब बूढ़ पुरनिया मनई नहीं रहती, तो जवान बन जाती, शेरनी बन जाती। आज एक कप चाय बनाए दिही, तो तुहे इतना बुरा लग? आखिर में हमार बड़की जीजी तो केहू का महतारी है, केहू के बिटिया हुए। घर के बड़ी बड़कवा हई, बूढ़ पुरनिया मनई ही, जोन चाहे वे जोन करे, लेकिन एकर ई नहीं मतलब है कि तोरे सब जनी मन से काम करवाओ। वे घर के मलकिन पुरखिन हई, तो वे अदब लिहाज भुलाई जाती। जब बड़की जीजी का मुंगरी लेके धमाधम पीटत ही, गरियावत ही, ताना बोली मारत ही, गरीबे गुरगा घर के हुओ, और हमरे सब जनी अपन वक्त लिहाज भूल गए, जो एक कप चाय उनसे बनाए के पियाए दिहन। अबही मार्केट से आयन, तो बड़की जीजी से कहत ही, "जाओ तो चाय बनाए के लेके आओ, भिखरनियो, दरिद्रनियो, गरीबे गुरगा घर के हुओ।" और हमें कहत ही, "आओ बैठो तू, एक कप चाय पियो, तोहर बराबर सेवा होए।" तो ई मेर करक चाही, जैसे उनके जीव होए, से हमरो तो जीव होए। हम बड़े बड़वार घर के रहन, तो हमें कहत ही, "आओ बैठो, तोहर बराबर सेवा होए।" अब एक कप चाय बनाए का है, अब बड़की जीजी गरीबे घर के हुए, तो उन्हें कहत ही, "जाओ चाय बनाए के लेके आओ।" अरे शुरू से तोरे सब जने बराबर इज्जत मान सम्मान नहीं किहो, तब तोरे महतारी के जबान हाथ दोनों बढ़ी गए। अगर तोरे सब जने सोचे होतो कि सब परिवार एक जैसे होत है, तब ई मेर तोरे महतारी के जबान और हाथ दोनों न उठत। अबहीं तक घर मा 2 मिनट भय, लेकिन अब हम आइ गए हन, तो यह घर मा हमरे नजर से सब पूरा परिवार एक जैसे रहे, न केहू नीचे है, न केहू ऊपर है। गरीबी अमीरी मा हियाँ हम भेदभाव केहू के साथे नाहीं करा चाहित। कैसे ये घर मा तोहार चले, जौन तू कहबू बस तौने होए? सलोनी, आज जौन तू किहू है ना, तौन अच्छा नाहीं किहू तू। हमरे अम्मा से चाय बनावे कहिउ है ना, बहुत गलत किहू तू। अरे बेटवा, कुछ न बोलो, लियो दोनों पतोहिए, चाय पियो। धन्यवाद सासू मम्मी। अरे अम्मा, ई काउ तू किहू? तू चाय बनावे काहे गयू है? मटकी से नाहीं तू बनवाए सकत रहे हो? हाँ अम्मा, सलोनी से कह देतू चाय बनावे का। हाँ बेटवा, कहे तो रहन बनावे कहिया, लेकिन ऊ कहिसी कि जब हमार गोड़ पिरात है तो जेठानियो के गोड़ पिरात है, तो यही नाता से हम चाय बनावे गएन है। अब भाई, अब दुई मेर करेक नाहीं चाही, दोनों जनी मार्केट गए रही, आई थकी गई। अब हमरे समझ मा ही आइ गए बेटवा, दोनों के इज्जत मान सम्मान हमें बराबर करेक चाही। ए अम्मा, तुहे करे के कौनो जरूरत नाहीं है, अबहीं हम हन। ला मुंगरी कहाँ बा? बताई हम मोटकी कहिया। ए बेटवा, मुंगरी उठावे के होत ना, तो अब तक हम उठाए लेहे होइत। हे बेटवा, थोड़ा सबर करो, दिमाग से काम लियो, दिमाग से। हाँ बूढ़ा, दिमाग से काम लियो, दिमाग से। अबहीं 50 लाख रुपया हमरे लगे रखा है। बार बार उहे 50 लाख रुपया सुनावत है, यही मारा कहित है थोड़ा सबर करो, दिमाग से काम लियो। तो हाँ, तोरे घर भर कान खोल के सुनि लियो, अगर तोरे सब जने सुधरो नाई, तो पक्का घर के सपना सपने रह जाए। ठीक है सलोनी, कुछ केउ नाहीं कहे भौजी कहिया, आज चाय पी लियो, बिहान चलो 15-20 लाख रुपया निकाल दियो, घर द्वार बनवाए ले। अबहीं कैसे हम पैसा निकाल देई और कैसे घर बनवाए के शुरू कर देई? अबहीं तोरे घर भर सुधरो कहाँ? ए छोटका, पैसा कौड़ी निकरवाओ चाहे ना निकरवाओ, घर द्वार बने चाहे ना बने, लेकिन आज हमहू कहिया एहसास होइ गए कि हमरे सब मोटकी के साथे बहुत गलत किहन। जितना इज्जत मान सम्मान तू हमरे मोटकी कहिया दिहू, इतना दिन होइ गए हम कहियो नहीं दे पाएन। आज हमें अपने गलती के एहसास होइ गए छोटका। हाँ रे छोटकी, आज हमरे सब सुधरे कोशिश किहन, लालच से सुधरे कोशिश किहन, लेकिन सुधरे कोशिश किहन तो। आज हम चाय बनावत रहेन छोटका, तो हम यह सोचत रहेनी कि देखो ई, अगर आज हम अपने बड़की पतोहिया के साथे इतना अत्याचार न किहे होतेन, सुधर गए होतेन, तो हमार छोटकी पतोहिया हमरे साथे खुशो रहत और हमार घरो दुआर बन गए होत अब तक। भले छोटका हमरे सब लालच के वजह से सुधरे कोशिश किहन, लेकिन सुधर गयन। हमें अपने गलती का सब एहसास होइ गए है कि मोटका के साथे बहुत गलत किहन। हाँ जेठ जी, आज आप सही बात बोलेउ है। अब हमरे जेठानी जी का इज्जत कदर करा करो, अब मारा ना करो, मोहावा करो, तब हम पैसा निकाल के घर बनवाइब, नहीं ना बनवाइब। बोल दे बेटवा, हाँ। ए मोटका, चलो काल तुहे तोरे नैहरे घुमाए लेई मोटरसाइकिल पर बैठाई के। ए जी, ए सलोनी के पापा, सही कहत हे तू? हाँ मोटकी, सही कहित है हम, सही ले चलब तुहे घुमावे का। छोटकी ललचिन महिया, लेकिन हमरे सबके नेचर नहीं, हमरे सबका खुद बदल दिए सब, हमरे सब सुधर गए अब। जहाँ जहाँ कहबू मोटका तहाँ तहाँ ले चलब घुमावे टहरावे अब तुहे। हाँ भौजी, हमरे सब पूरा परिवार तोहरे साथे बहुत गलत किहन, बहुत इतना हमरे सबका नाई करे के रहा, लेकिन हमरे सलोनी आई गई, पूरा घर बदल दीही, पूरे परिवार कहिया बदल दीही। भाभी, अब आज के बाद हमरे सब बड़ी भाभी का इज्जत मान सम्मान हमरे पूरा परिवार आपका दे, हमरे सबके वजह से कब्बो तुहे कौनो दुख तकलीफ नाई होए भाभी। आज हमें तोरे घर भरे के एक एक बात सच लागत है और बहुत अच्छा लागत है। अब चलो, काल्हिन हम पैसा निकाल देइत है और घर बने का चालू होइ जाए। घर बन जाए और सबसे पहिले हम अपने बड़की पतोहिया से घर के उद्घाटन करवाइब। जितना अपने बड़की पतोहिया के बेइज्जती करे हन, परेशान किहे हन ना, उतने अब अपने बड़की पतोहिया का इज्जत मान सम्मान दे का हमरे पूरे घर भरे का अब धर्म कर्तव्य है। जौन हम सोचे रहेन, तौन हम कइ दिहन। अपने जेठानी जी का इज्जत मान सम्मान हम देवावे के वादा किहे रहेन, अब हम देवाए दिहन। लेकिन हाँ, तोहरो सब वादा कइ लियो, झूठ अब कब्बो न बोल्यो। हमरे बड़ी जेठानी का इज्जत मान सम्मान हुए के चाहिए। घर के हमार जेठानी सबसे बड़ी सास के बाद सदस्य हैं। झूठ केउ नहीं बोलत है सलोनी, अब हमरे पूरा परिवार सब सच बोलत है। ए पतोहिया, अपने हाथे से चाय बनायन है, और दोनों पतोहिया पी के बताओ, हमरे हाथे के चाय कैसे है? ए सासू अम्मा, आज बहुत अच्छी चाय बनी है, बहुत अच्छी है। जैसे आज तू मिठानी है, वैसे चहियो मीठ है। अरे बड़की पतोहिया, हमें माफ कइ दे रे, तोहरे साथे हम बहुत गलती किहे हन, लेकिन हमार छोटकी पतोहिया आई के हमें बदल दिहिस, हमार पूरा दिल चेंज कइ दिहिस। ए सासू अम्मा, हमसे माफी न मांगो, तोहरे सब जने बदल गयो और हमार इज्जत मान सम्मान किहो, हमरे लिए यह बहुत है। चलो बड़की जिज्जी, हम फाइनली आपन वादा पूरा किहन। ए चलो मटका, बिहान जाए का अपने नैहरे तैयार हो। हाँ बड़की पतोहिया, जा अपने नैहरे, घूम टहर के आओ, जितना दिन तहार मन कहे उतना दिन रह के आयो। अरे का बताई बहिनी लोग, जब से हमार बियाह भय अपने ससुरे महिया आएनी, तब से हमार बूढ़ा सुख चैन से हमें कहियो बियाहे गौने तिउहारे नहीं नैहरे जाए दी। हमार बाप महतारी रकत के आस रोए हमें देखे खरती, और हमहू हियाँ छटपटाई। लेकिन का बताई बहिनी लोग, आज हमार सासू अम्मा अपने हँसी खुशी से हमें हमरे नैहरे पठोत ही गाड़ी पर बैठाई के। वह आज हमार बाप महतारी हमें देखे गाड़ी पर बहुत खुश होइ जाए और हमहू बहुत खुश हन।